बताओ ले हाल, पंडित कोई कुछ दीने ही नाहीं चाहत है। बताओ, नाच नौटंकी करवावे क होए तो पैसा निकरि आई, लेकिन पंडित से कथा सुन ले हैं, भागवत सुन ले हैं, और जब दक्षिणा देइ क होई, 10 रुपया देइ क होई, तो पंडित का कहिहैं ऐसा है उधार, अबहीं कुछ हइये नाहीं है, खर्च होइगा पैसा अलगन। एक महीना तब टरका टारे हैं भुलावन, और 1.5 साल होइगा भागवत करे दादा, उनके हियाँ जाइत है तो बस कुछ सुनते ही नहीं है, कहते हैं आज नाहीं है, काल नाहीं है, परसों आवो। का करी, बताओ ले हाल, कुछ काम धंधा अलगन करा जाए तो ठीक है, जजमानी छोड़न से ठिकाई। ओहो, रुक जाओ, नहीं तो टूट जाबो तुहूँ, पंचर जोरवावे के पैसा नाई है। तू डारो, एक ठो नीक बेकार हइयो ही। बप्पा। तो ओका तू टू डारो। आज फिर टरका मार देन, कहिन ऐसा है परसों आवो तब देबे, अबहीं मालिक नाई है घरे। हम जानत रहनी है होई, जब काम नाई ढंग के करबो, तब काहे कोई दी? हाँ, बतावो। अरे। जब तुहें हम कहे रहन कि सीख लेव बच्चा, हमरे सथवा चला करो, अरे हमरे सथवा नाई जाए पावत रहन तो कहन अपने बड़के दादा के सथवा जावा करो, लेकिन नाही, तू तब गोली खेलबो, गुच्ची खेलबो। जब सीखे के समय रहा तब तू यही करत रहो, तब कैसे काम होए, कैसे दें? जब काम ढंग के कइके अइबो, ईमानदारी से कइके अइबो, तब तो जजमान लोग दीहैं दक्षिणा दान। अरे, पूजा पाठ करवाएन तो रहा बप्पा, अब तो मैं तुहूँ कहबो कि मने कुछ नहीं जानत है। वैसे समाज बहुरहा बनावत है कि ये पंडित खाली किताबी से मंत्र बाचत है। अब किताबी से बाचे वाला जमाना तब नाई रहा, तब उनके खियाँ जाबो किताबी से बाचे, तब वह का समझिहैं, तुहें पोंगे पंडित तो समझिहैं। यही से कहे रहेन, जब साथे चले होते तो याद रहत, हई बुद्धियम कुछ घुसा रहत बच्चा। तो जब बुद्धियम घुसा रहत तब ढंग का ही काम करते हो, ढंग से पूजा करवौते हो, मुँह जबानी करवौते हो, तो ऐसा लागत कि मने बहुत ज्यादा जानकार हो, चाहे तनिक कमई जनते हो तब्बो चली जात। लेकिन जब तू किताबी से बाँचत हो, तब किताबी से तो सभे तुहें वैसे ही जानी, किताबी वाला पैसवा तुहें देत हैं। अब तोहरे बस का नाई है, कौनो मेर से ही है, घर बनवाए लिए रहन, सोचा रहा एक ठो बरंदा बनवाए लेबो, लेकिन तोहरे बस के ना है, टीना हटवाए तू ना पैबो। नाई बप्पा, हम पूरे जजमान के यहाँ पूरे विधि विधान से पूजा करवाइत है, पूरा जानकारी हमें होई गवा है। अब सृष्टि का कोई टार सकत है? भुलावन के महतारी मर गई पूजे करे में यहाँ, तो ओका हम रोक सकित है? कोई का जन्म और मृत्यु रोक लेबे? नाई, नाई, ठीक कहो, जब तू विधि विधान से करवौते हो, तो जौने हाथे गोड़े आए रहे हो, और वही हाथे गोड़े फिर से साइकिल उठाओ, और जाके जितना जजमानी में बाकी है, फिर से लगाए का आओ चक्कर, नहीं तो अगर खाली हाथ आए गए हो, तो कि तो तोहार गोड़ रही, और कि तो ये हमार छड़ी रही। चलो निकरो, आयो ना, खाना ना मिली यहाँ घरे। अब कोई देता ही नहीं है। बताओ ले हाल, अभी कथा भी बाँचे जाए के रहा, लेकिन अब जाइत है लइके तब ही जाए लइके तब फिर घरे दिखाई दिहो। अब बताओ। मने हो, देखो दादा, जब कहे रहन पढ़ लिख लेओ दादा, तनिक बढ़िया पंडित बन जाओ, तब घूमत रहे, गुच्ची खेलत रहे, लड़कन के साथ छटकल्ला मारत रहे, तब बप्पा कौनो अहमियते नहीं रहा। तब अब समझो अहमियत, अब समझबो, अब आइ गयो वैसे तो मारब गोड़ टूट जाई। खूब खवायो भगवान, खूब खवायो। कई मंगर मा भंडारा बहुत करियर चलवायो, पूरी नुक्ति चला रहा, लेकिन आज से वहू खतम। अरे महाराज, पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। अरे महाराज, कहाँ? आओ, आओ, यहाँ आओ। ए भैया, तोहरे पास सब टाइम बहुत है। आय? अब हमरे पास टाइम तो है ना, एक तो बप्पा परेशान कर देन। आय महाराज, का कहत हो? बहुत निराश लागत हो, कुछ बात होइगा का? अरे बच्चा, का करी? आय? जनते हो, कथा भागवत सब करवाए ले है, दान देबे ना करी है। हाँ। वो घरे पहुँचन, बप्पा कहेन कुल लाया है, कहेन हम कहेन नाई लायन है, कहीं कुछ देते ही नहीं है, होइगा सालन। कहेन एक बात कही महाराज, हाँ? एक बात कही। का? गाँव में यहाँ पंडित पुजारी का कोई जरूरत नहीं है गरीब आदमी का। हैं? बात तो सही कहे दोस्त, तुहूँ तो नहीं जरूरत हो। हाँ। बाबा तोहरे मरे कितना दिन होइगा? वही कोरोना लाग रहा तब भाई मरे रहा, 4 साल होइगा। हाँ, हाँ। अब बछिया छुआए ना भी आज तक तू पैसा नहीं दियो। ए महाराज, कौन मेर बछिया छुआयो? कहे तोहरे अटी, जब से तू बछिया छुआयो तब से तो दलिद्र होइगन, बनियाई नहीं खरीद के पहिन पावा। 4 साल होइगा, बूसट पहिन ली थे लेकिन बनियाई अंदर के नहीं रहत है। अब बताओ यार, का करी? लोग कौनो बात छोटा प्रोग्राम होए तो हमें बुलावत हैं, और बड़ा प्रोग्राम होए तो बाहरी पंडित लावत हैं यार, पैसा देखत है तब। महाराज, तू परेशान न हो और न तनिको चिंता करो। जहिया हमरे अटै लाग, तहिया भागवत हम तुही सुनबै। हाँ, त इहा तुहीं सुनबे, कहा वाजिन कसम खाई ली। है, तो तू सही कहत हो, पैसवा हमें कुछ देबो तो है ना। का भा महाराज? अरे कुछ नहीं भैया, अब चलित है आगे जौन लाओ, कुछ प्रसाद नहीं रखे हो? कुछ नहीं है यार। हैं? चीनी के भोग लगाइत है सही। ए दादा, बड़ी स्थिति दयनीय है। एक चीज तो सही कहो, पंडित के दरिद्रता जाई ना। अब हमें देखो, वैसा है, गाँव में मनई जब कहूँ मुर्दा मर जाए, फुकावे क होए तो कर्म कांड में पूछत हैं। और कितौ मरे लागे बछिया, दान संकल्प, कितौ कथा में है। और बड़ा प्रोग्राम में पूछते ही नहीं है तो पैसा कहाँ रहा है यार? बात तो सही कहा, तो वहू किरिया कपार करा, वहू रुपया नाऊ ले जात हैं। वही तो, वका लेहिक नहीं रहा। वका लेहिक नहीं रहता ना, वही में कुछ बन जाए, कच के वच हो जाए। अब तो ऐसा है, हाँ? चलित है पहले भैया तू ही रखाबो। हाँ। तो खाए मरत हो ऐसा ही। हाँ, का करी महाराज, भंडारा रहा मंगर का, गयन ना सड़की पर सुबेरन। हाँ। लावा नुकती लीन पूड़ी और चावल दाल, अब आज से वहू खत्म होइगा, जानते हो। भैया, हम तो चलित है, जाई लेके आई, नहीं तो बप्पा मार डरिहैं, हमें गोड़ हाथ न तुरवाई पइबे। जब देखो महाराज, हमरा अटै लागी तो भागवत तुहे ठीक है, ठीक है, भगवान कल्याण करे तो भैया, जल्दी आते। खुश रहा भैया, खुश रहो। जाओ देखो। अटे निये तू होई तब तो अटी, कैसे अटे तो ये। इतना गर्मी है और भूख लाग है दादा, पेट करकोलत है। अब छहाई लेबे पेड़ के नीचे, तब भाई अगर अब, हे राम, हे राम। ओहो हो, बताओ ले हाल, अतना थक हारि के जौने गोड़े पाए घरे पहुँचन रहा, और ये बप्पा हमरे वही गोड़े पाए फिर से वापस भेज देहिन। कहिन जाओ लइके आओ तब भाई दम लेओ। हो हो हो, का करी, बड़ा थका लाग है, उतने भूखो लाग है बाप। ओ हो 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 हो। हैं? लागत है बप्पा फिर आइ गए पीछे। ये तो बैठा भार करे हैं दादा, जैसे हमें लागत है देखिन कि पेड़े के नीचे बैठ गए, तैसे फिर पीछे आए का मूड़ी ठोके लागे। अरे का यार गजोधर कच्चा करिया हो, तनी भर बैठन नहीं यार, मूड़ खाए लागे, काहे ठोके है पीछे से हो? अरे दादा, अरे जब ई मने गजोधर का नाई डरात है दादा, तब हम्मे का डराई? ई तो गजोधरो से ज्यादा खतरनाक लागत है। मने दादा गजोधर के चक्करे में हम मर गए, अब ई आवा है उन्हीं का हड़के आए है। हे, हे, ए, बताओ। अरे बाप रे बाप। अरे, अरे, ई तो बताओ पहले, मने तो क्या हो? और गजोधर का नाम काहे लेत हो? हैं? हैं? गजोधर का नाम काहे लेत हो? अरे, अरे, काहे न ले हो गजोधर का नाम? हैं? और तू बताओ गजोधर का कैसे जानत हो दादा? अरे, गजोधर का कैसे जाने थे? मने उन्हीं के चक्कर में हमार जान चली गए। हैं? और तो कहत हो कैसे जाने थे? मने दादा वही खेते में बोए रहे तरबूज, और एक दिन हम चोराई लिया। अरे, यो मार मारे, अतरा मारे कि हम दरिया खत्म हो गए। हैं? अब भूत बन गए हैं, तब बहुत सुख चैन से जिए नहीं देत हो, गजोधर, गजोधर चिल्लात हो। अरे दादा, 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 अरे ई तो भूत है बाप, लेकिन हमरे बप्पा से बहुत डरान है। लाव यका और कुछ डरवाए के, और माल ऐसे कुछ ले आई। नाव यही लिए लीत है कि बप्पा हमरे फिर तरबूज बोइन ना खेते में यहाँ, और फिर से चोरी होइ गवा है, और वमहन नाव तोहरे आवत है। वह कहिन ही कि जाओ उन्हें पकड़ लेके आओ, अब किस तो उनके खलरा निकोल लेबे। अरे मने, ए का कहत हो भैया? मने अब मरेन पा भी ना छुट्टी देबो, पता नहीं के चोराई लेगा तू, हमरे ऊपर वह जीवन भर से शक करते हैं। अरे दादा, हमें कहूँ ना ले जाओ, भूत बना कौनो मेर जीत है तो जिए दो, ऐसे बड़ा गत का करबे हो। ना, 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 तुम्हें लेकर चलबे भैया, ऐसा ना होइ पाए। बप्पा हमार कहिन ही तो लेकर जाबे, उनसे ज्यादा ज्ञानी है ना, अब्बे मंतर मारे बब्बे, तुम्हें बांधे लिया चले थे बोतल में। अरे, ए, नहीं, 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 हे भैया, ए, ना, हमें ना ले चलो, चाहे जौन कहो तौन कह डरी बाबू, हमें ना लेके चलो, नहीं तो अब की लाग गइल जो कहूँ पंडितवा खातन तो हमार जीव लइ ले, जीव लइ ले, वो खतम कइ दे, फिर से मरियो पा मार डारी। अरे हट, बिना लइ गए तुहें मानब थोड़े ना, तुहें चले के पड़ी हुआँ तक। हाँ? अरे हे भैया, हमें ना लइ जाओ, जौन तहार भरपाई होए लाओ तौन हम कइ दे, लेकिन हमें ना लइके जाओ, पंडितवा हमार बहुत दुर्गत करी। हैं? हाँ। ना, ना, तो का भरपाई करियो हो? अरे जौन तरबूज के तहार नुकसान बा, रुको 2 मिनट, हम लइके आई थे, ओके भरपाई किया देत है बाबू, लेकिन हमें ना लइके जाओ, पंडित के सामने ना लइके जाओ। रुको, रुको, देत है। अरे दादा, अरे दादा। अरे, ये लो, ए, लो, लो, ए, लो। रुक, रुक, रुक। अरे, क्या का फूला ये मन रखे है रे? अरे, फूला नहीं मालिक, ये में तो सोना चांदी खाली भरा है, हीरा जवाहरात। हैं? पूरा भरा है जीवन का जमा पूंजी जतरा भूत मा हम कमाएन सब यही में है। हाँ यार, बात है। ठीक है, लेकिन ऐसा है, अब गलती ना करो, निकल जाओ। नहीं, नहीं, ठीक है, हम बताइ देब बप्पा से कि नहीं मिले हैं रे। हाँ, लेकिन एक बात यहू जान लो, अब चाहे जब चोरी होए भैया, तो हमरे लगे ना आयो बाबू, हम एमन जान लो, अपने सात पीढ़ी के अतरा धन दिहा देते कि अब हमरे लगे ना आयो तरबूज या खरबूज के लिए। ठीक है, ठीक है, जाओ। ठीक है। जा तू ऐश कर, छोड़ देन तुहैं यार। हैं? माल तो भैया बहुत मिल गया है। अब चले बप्पा से बताई कि ऐसा है, एक ठो आर्गन ले, एक ठो पैड ले, और तबला वाले के बुलाओ, ढोल वाले के बुलाओ, मजीरा वाले के बुलाओ, और चार ठो पंडित और रखा। अब हम लोग करा जाई संगीतमय भागवत, छोटा मोटा प्रोग्राम ना करा जाई, खाली पैसा कमी रहा। अबहीं तक गाँव वाले हमें नहीं बुलावत रहे, अब उन्हों से बड़ा पंडित बन के देखो, इन्हें बाहरी पंडित लेके आवत रहे। वाह रे भगवान, पैसा दियो तो अब बनब हम किशोरी शास्त्री। अरे मंगल भवन यह गुसली खाए खाए हमरे मुहारा फेंक देत हैं। आइ गयो? हाँ बप्पा, आइ गए। लायो कुछु कि नाई लायो? हाँ? लायो कुछु कि नाई लायो, हाँ? नहीं तो बताओ। हाँ? अरे लायन बप्पा। का लायो? तो हम एक गोड़वा टूरे कत्थे परेशान रहा था। का लायो भाई, का लायो बताओ, हाली का लायो? बप्पा, अबहीं तू हमें नहीं समझ पाए, वास्तव पंडित ना समझो। का नहीं समझ पाए? बल बुद्धि दिमाग से अतना ऐसा सामान ले आए हैं कि सात पुश्त अपन बैठ के खाई तो न वरुआई पई हो। अरे मने का हीरा जवाहरात ले आया है? अरे हीरा अतना बुद्धिमान होइ गयो तू। हीरा जवाहरात समझ ले, ले आए हैं। हैं? ऐसा है, अब तुम्हें बने का व्यास मंच पर बैठ के बहुत बड़ा पंडित और पूरे एरिया में संगीतमय भागवत स्टार्ट करो। अभी छोटा मोटा प्रोग्राम न लेबे हम। अरे कहूँ चोरी वोरी तो नाई कइ लायो भैया? लो, पंडित जी फिर वैसे उल्टा सीधा बात करत हो। पंडित होए का चोरी करबे? हाँ, वो है, हम कहा नहीं तो नाम बहुत बदनाम होई। अपने दिमाग से लावा है। हाँ, का लायो तनिक देखाओ। हमरे पूजा का तपस्या का पूरा फल मिल चुका है। अरे, का लायो? ये देखो, पूरा सोना चांदी से भरा है ये घड़ा। अरे सोना चांदी होए कि कोनो घंटा वंटा टांगे रहा उठाए ला रे? ए, पहले देखो, खोल कर देखो पहले। दिखाओ। ये देखो, अब गाँव वाले न जान पावे का, अंदर ले चलो जल्दी से। अरे खोला या का? देखो, बांध दिया ना कस के ना, हवा बयार न लागे, कहूँ गिर जाए तनिक भर। हाँ, तो बड़ा ढेर कुली तो हीरा जवाहरात सोना। अरे ले चलो, ले चलो, घर मा ले चलो भैया का हाली। अरे दादा हो दादा।